लड़किए अपने आप का समझदार केतना समझत हो, केतना माने बैठा हा, हमरे समझ में ना आवत है। तोहरे सबके ई काहे के ना समझ में आवत है कि अगर कौनो समस्या बन जाए तो ओका आदमी बेचारा झेले कैसे? आखिर अब काव कई देहेन हम, हर घड़ी गोर्राने रहत है। एक तो चुप्पे से टाइम निकाल के हियाँ ताले किनारे मिले आयन तुहसे, और आयन तो यह गोर्रात है। हर घड़ी तू गोर्रावे करत है, हमरे बहुत रिस लागत है। हमार जीव कहत है तोहरे लगे आई ना, ना तोका मुँह देखी ना आपन देखाई। बहुत परेशान होइ गए ही हम। अरे ना ना, तू रिसाव ना फुलगेना, हम अस कुछ तुहे नाई कहत हई। मने कल्हिया जो तुहसे रतिया में हम फोनवा बतलात रहेन, तो तोहरे बगलिया केहू बोलत रहा, वह पूछा चाहत रहेन कि के बोलत रहा। रिसा वाली तू बातें करत है, एक बात ई बताए दा, कुछ तोहरे बुद्धि दिमाग भगवान देहे यहाँ कि ना देहे यहाँ? घरा मा मनई ना यहाँ, घरा एकदम खाली कइके तुमसे बतलाइत ना है। घरा में हमरे आदमी इंसान हा, अम्मा रही, बहिनी रही, वही सब बोलत रही। अब तब्बे त तुमसे हम पुजवा पुजवा कहि के बतलात रहेन। अब पुजवा नाम से तोहार नंबरवो सेव है हमरे मोबाइलिया मा। हाँ, उ बात तो हइये है, जब हम आधी रात फोन करबे तो का तू घरे से बहरे जाए के बतलाबू? यह तो तोहरे लिए सुरक्षित नाय ना, यह तोहरे लिए सुरक्षित नाय ना। और तनी कोई माई बाप छूटो ना दे, लेकिन जौन तू हमार नउआ लड़की से नाम से सेव केहे यहाँ, तो कौनो समस्या ना होइ जाए, कौनो दिन केहू और उठाए ले तो? कौन समस्या होइ जाए? कौनो समस्या ना होइ। जैसे तुहार फोन आवत है, तैसे अम्मा उठाए के दे देती कि ला तोहरे पूजा के फोन आया बा, पूजा से बात कइला, पूजवा से बात कइला, ए फुलगेना ला बात कइला, कइ लेई थी। मने कौनो दिन तू हुआ ना रहा, अब फोन बाजत रहा है, अब वह उठाए ले, और उठाए के बाद ई कहा ताए उठाए ले कि फुलगेना हिया ना है ना, उतनी देर में तो पकड़ जाब हम, समस्या हमरे लिए ना खड़ी हो जाए। यही ताए तो रिसात रहन जौन तू रिसियाए गऊ। तो का करी बतावा, लड़का के नाम से सेव कैली तोहार नंबरवा, लड़की के नाम से सेव केहे त तना सुरक्षित हइये है कि सोचा थी पूजा के आटे, अकेले में कहूँ बतलात रही थी तो बादी में चेक करा थी, जाना थी पूजवा के आटे। अब अगर लड़का के नाम से सेव कैली तो समस्या उत्पन्न होइ जाए। अब तुहिन बताए दे कि का करी, कौने नाम से सेव कैली? एक बात बतावा, तू आपन फोन चार्जिंग पर खुद लगावत हो कि तोहार अम्मा लगावत है? हमही लगाई थी, जैसे देखा थी बैटरी लो है, तैसे चिल्ला थी, "ले जा फुलगेना, आपन फोन चार्जिंग में लगाए दा।" बस, तो कल्लू पांड़े का दिमाग काम कइगा। एक काम करा तू, हमार नंबर बैटरी लो के नाम से सेव कइ दा। अब अम्मा से बताइ दा कि हम एहमा बैटरी लो का अलार्म भर दे, जैसे लो होए तैसे बाजे लागे। बस तुरंत वह तुहें चिल्लाए के बोलाए देइहैं, "आवा फुलगेना, लइ जा, बैटरी लो है।" अरे वाह, देखा कल्लू का दिमाग कैसे काम किहिस, हम तो सोचिउ ना सकित। यह बात यह है जवन हम कल्लुआ का प्यार करी थी। आप सब बतइहैं कि यस नाम से सेव किहे बचत होए कि ना होए। अब वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बतइहैं। कल्लू पांड़े का आशीर्वाद दइहैं, ऐसे अपने जिंदगी में प्यार मोहब्बत हासिल करत रहें।